अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे दुबे भैया फोन। हेलो। हेलो, उपाध्याय जी। हाँ दुबे भैया। अरे उपाध्याय जी भैया, कहाँ पे हो? आए रहे आज होटल में खाना खाए, रेस्टोरेंट में। अरे हम कहा तू कहिया से होटल में जाए लगा खाए भैया? अरे राजू नाई, काहे के ना जाए सकी यार, हमें कथा कमी बाटै, रोटी के कौनो कमी बा अपने पास? होटल में आए, यही बढ़िया आज होटल में रेस्टोरेंट में खाना खा दबाई। रुको जरा। अच्छा अच्छा मामा, तू होटले में खाए गया है ना? जौने तू भंडरवा में लाइन लगाए है ना भैया, वही भंडरवा में हम पूड़ी काढ़त है, जाने? चाहत भेजी गरम गरम। हाँ? कहाँ बाटेन यार दुबे जी, हमका देखत है। हाँ, होटल में खात है। अच्छा अच्छा, वाह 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 वाह, लाइन लगा।